हमरे घरे वाले ना हमेशा हमार इतनी बेइज्जती करत हिन, इतना बेइज्जती करत हिन ना, हम का बताई। अरे, हम कितना इज्जत बनाई इन लोग के, जितना इज्जत बनाई उतने ही बिगड़े अब तो। हियाँ हमार इज्जत देखत है कैसे हाल बा, ठंडी के मारा हम कैसे बैठी है। अरे, तोरे सबका तो थोड़ के शर्म आवे के चाही, थोड़ के तुहूँ सब शर्म कइ जा। घरा वाले से ज्यादा तो बेशर्मी हमहिन होइ जात है, अब कहत कहत सुनत सुनत बहुत परेशान होइ जात है। अब हम एकदम उबियाई गए है ये घरे से, एकदम कच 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 होइ गए बा जिंदगी, झंड होइ गए बा। जब देखा तब, जब देखा तब। का लखत ही उ? लखा ना हमें, हम लखे लायक ना है। आँखी में तेल डाले, जब देखा तब ही हमें कुटुर कुटुर लखत रहबू, जब देखा तब ऐसे लखत रह। कौन मतलब बा लखे का तहार? जब हमार हेल्प ना कर सकते तो लखबू का? आँखी में तेजाब डाले, फूट जाए आँख, सरागा डाले, मर जाए। अपना तो स्वेटर पहन के बैठी हो, हमहू के देहे हो तो हमहू पहने, ये हम ओढ़ के पिछौरा बैठी है। पिछौरा ओढ़े लायक हमार किस्मत बा। ये होत है बहिनी देवरान जेठान में, जेठनियो अपना सजी बजी रही हैं और हमार दशा देख ले, हम ऐसे बैठी रही, पिछौरा ओढ़े, पिछौरा जाड़ के मारा बटोरी जात है। अपना सब पिछौरा ना, अपना सब साल जैकेट पहनी है, अच्छा अच्छा कपड़ा पहनी है, हम का पहनी? हम तो यहाँ बटोर के एकदम ऐसे होइ गए है, हिलत है, कपकपी धइले है बा। जब देखा तब, जब देखा तब भवानी के जाए, ऐसे घर दुआर फूँका पारे। बतावा, दुई आँख कइली ही, यस करे के चाही? तुहूँ सब बताओ, जब तो सबके घरे में ऐसे होत है, जब देखा तब इहे हाल होत है। केकरे बस के बा ई हाल करे के? अरे अंधेर न मचावा, अंधेर न मचावा। जब अंधेर मचाबू ना तो ऊपर वाला अंधेर मचाए तोरे साथे। तू पहन के हमें देखावा ना, हम तहार देखत है। मटक मटक चलत ही, हमें देखा जैकेट पहने है। अरे पहने हो तोरे जैकेट, तोरे जैकेट लागे आग, बारह आग ही लागे। हमरे इहे पिछौरवे हमार सही बा। जौन हमार मनसेधुआ पगला बा ना, उहे सुनत होत त काहे का आज हम हियाँ ई गत होत हमार। जब देखा तब हमार इहे रोना रोवत है, हमार हमेशा इहे रोना रोवत है। अरे बड़ी होत, बड़ी खान कदर करबू, बड़ी रहबू, इज्जत देब ना, का मतलब निकले तो साथ इज्जत लेकर? मटका ढकेल देब, मरिन जाबू, वहीं दबाए देब, उल्टी जाबू, सुल्टी परी रहबू ऐसे अलग गाय होई के। जब देखा तब इतना बेइज्जती करते हैं, इतना बेइज्जती करते हैं। निमहुर काटू आज आवे तो उनका बताइत है। वो जब देखा तब फूँका पारे, उनके कमाही आग लागे, पूरा घर बर जाए, पूरा इनके सबके आग लाग रहत है। अरे कुछ से तो शर्म कइले जा भैया, हम जाड़ के मारा बटुरत है, शर्म तो आवत नाई न। अपना जैकेट पहन के लवंडिया बाजी करत है, मुँह मारत है, वही मुँह मारब तुहें आवे, हियाँ मेहरारू चाहे मर जाए, अरे मर जाए, मर जाए, ले जाए फूँक ताप के फुर्सत करबे। जब देखा तब फुकौनो आ जावा, तब बताई थे तुमका, सब पैसा दे देबे ला। हमरे मेहरा लड़किया ना, हमार केहू बा ना, हमरे केहू बा ना। अरे कहाँ से चार ठे चाऊ माऊ आए ना, वही सब उनका सबका ना चाही। बहिनी एकदम हम कचाई गए है, जिंदगी झंड होइ गए बा हमार। हमें जिंदगी जानत होइत ना तो हम अब तक फरहर होइ गए होइत, एक दुई तीन होइ गए होइत। का करी, हम ठंडी के मारे देखत हो एकदम बटुर गया है। हवा लागत बा बहिनी, बहुत जड़ात है, लेकिन तोहन सब बताओ जा हम करी तो का करी। तोहरे सबके हियाँ ठंडी होत बा। हमार एक ठे जेठान बा फूँके का, उहो हाथी अस के बा, चल परत हम ऐसे ऐसे लुद लुद लुद। कहत है कि हमें जैकेट पहिने देखा, हमें तू देख के जरा तोहर आँख फूटे। बहिनी, दूनो मार में काव, मने कहत पड़ोसी पटीदार होत हैं। मंथरा मिली हैं एक जगह, एक ओर वह का मिली, कैकेयी मिली हैं, मंथरा सुभद्रा के हैं, मंथरा कई जौन वह रही हैं, नउवे ना आवत, हमार दिमगवा चुनी गए बा, दिमगवा हैंग होइ गए बा। जब देखा तब हम परेशान रही, का बताई, हम कैसे काव कहे लायक है बहिनी, तुहीं सब बताओ जाओ। आरी बगल रांग पड़ोसी में मनई अच्छा होत है, तो हमार पड़ोसी हमन के देख के बरत रही हैं। ऐसे पड़ोसी के धरे भगौती, जाए मारी। सुरखा कर परे उनके घरे में। जब देखा तब हमरे ताई देख के परत रही, उनके घरे सूखा परे बहिनी, हम जाबे न करब। और जब जात कहीं, "आई गऊ, हमार चाय पीबू?" तोरे चाय लागे आग, तार चाय जाए बरे, तोरे घरे हम आउब ना, भाड़ में जा, जा। जब देखा तब हमरे देवरान जेठान में ऐसे ऐसे रहत तनिक तना, तू हमसे कम ना हो, हम तोसे कम ना हो। जब देखा तब उहो पड़ोसिन है बहिनी, का कहे, पड़ोसवे से तो और दिमाग खाए उठत बा।